इधर वो कॉलोनी में दिया है, ऑनलाइन कराया है ना? अबे ना भैया, ना कुछ इफेक्ट ना पाई है, हम तो पाऊ ना। मतलब चलता है, ऑनलाइन होत बा चारी ओर। अच्छा। तोरे नाम पे भा है? अरे हमारा तो पहले न भरा है, ना कुछ भरा है। करा है, का ये ऑनलाइन कराए हैं। एक नया नियम आए बाटे। अच्छा। छेड़ी के ऑनलाइन होता है। क्यों रे? हाँ। छेड़ी के ऑनलाइन होत बा, अगर वो छेड़ी ऑनलाइन करा लेबे ना, जौन दूध एक पौवा देत होए, वो 1 लीटर दे लागे छेड़ी दूध। अरे बे, कबूजे धना बन बन दूधे मुँह के ना है कुछ। नहीं तो एक ऑनलाइन करवा लेबे ना, ये बैंक से होता है। अच्छा। हाँ, दूधो बढ़ाई दे, ए पे पैसो तोके मिल जाए, सरकार तोके पे पैसा दे। और जौन छेड़ी लेके जाते धनवावे ना, हाँ। बैंक से ये हो गया है काम। शाबाश बेटा। करा सो। अच्छा। हाँ। जाए जौन है मल्लू पांड़े यहाँ, ये फार्म भरता है, भरवाई दी। अच्छा। हाँ। अब हमें जीपे तब पहले जीपे, अब हमका तो कहा से मिलबे न करे, पउबे न करबे। जीपे करे बे, हमका सबका, हाँ, तो कहूँ फेरा लिख पर चले गया, हाँ, बे कौन। अरे, कोई वो भैया गने नहीं सराय में कुल पिपरी उपरी में सब दुआरे दुआरे सब जाँच होत बाटे। जेकर ना, जे ना पाए बा, ओकर फार्म भर के लइ गया। अब हमरी कही कि एक दिन हम अइहन। अब एकर तोका छेड़ी उड़ी का तोका बेचे के होई ना, हाँ। एकर तोका पहले बैंक से तोका संपर्क करे पड़े, तो वही बेच पउबे। अच्छा। हाँ। अब हमार बेटवा बेच ही है अपन जौन कहीं जौन अपन। अरे अबे जीवे की। अरे। ऑनलाइन करा ले, अबे ज्यादा दिन जीवे तू। एक ऑनलाइन होत है। जौन आदमी जल्दी से मर जात है, बीमारी आवत है, बैंक से करा लेबे ऑनलाइन ने, जल्दी मरबो न करबे। चला देखा, आवे चला। अब आवे के नेम बताओ। असल मास्टर कहाँ पर है, उन्हें बीचे नवा योजना आई बा कौनो? नया योजना बहुत आए बाटे। देखिए, हमका तो पता ही ना चलत। नहीं। अब राशन कार्ड को वहाँ दिन कहे कि अब दो लड़के जिनके राशन ना पहुँचे। कहता है तो ओकर जोड़वा लेना, मुफ्त ऑनलाइन होता है। हाँ, वो हमें तो, अरे, 100 रुपये दे था लागत। एक राशन कार्ड का। हाँ, रुपये तो लगबे करे, रुपये हर जगह खेला है। हाँ। पेंशन पावत है? हाँ। कितने मिलत है? 3000 पाई थे। सालाना कि 6 महीने? अब 3 महीने पावत है। हाँ। 3 महीने पावत है, सबके आवत है। एक मिनट, अपना अंगूठवा दे। No, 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 no. सुरती इसमें लगा है? सुरती इसी में लगा रहा है। ये पता चल जाए कि तू पेंशन पावत है, तो सब सुरती गुटखा ही सब खात है। काम पैसे खाए लगा हुआ। सुरती इसी में लगा रहा है, इसी को और इसमें लगा रहा है। अच्छा। जो बैंक में लगावत है, उसी में लगा रहा है। अच्छा। ना सरकार पता ही ये तार पेंशन आवे बंद हो गया है। अच्छा। सरकार बहुत निगरानी रखत है ये सब में। हाँ। अरे बता दिए था, अब बता दे कैसे भाई क्या पता कर ले वो का। वो वाले और अच्छा। हाँ। भले बता दिए था। अरे ये हमें अंगूठा लगा जाए, नहीं ये लागत। हाँ। सुरती इसी वाले और काजी इसी वाले। हाँ। ये अंगूठा जगह ये काम करत ज्यादा। हाँ, हाँ।